क्या भैया, क्या हाल है? बढ़िया है भैया। ऐसी कहाँ? हाँ ना, घूमे। घूमे आए हो? और बताओ। बढ़िया आए हो? हाँ भैया, गाड़ी वाड़ी से जात है गाड़ी यार। जाइत है? अरे गाड़ी वाड़ी ले ले भैया। अरे जाने ना है। हाँ। भैंस बेचे ने, भैंस। गाँव में रही के इतना भारी बिजनेस करत है यार। तब और का? कौन बिजनेस करत है यार? तब से जाने ना है। हाँ। तीन भैंस बेच चुके हैं। भाई का बात करते हैं? भाई का? कितनी बेचे यार? कितने के बेचन है? हाँ, गाड़ी वाड़ी कुल खरीद ले। काहे भैया, हम लमला बोलबे हो का खराब हमरे? नहीं यार, ऐसन बात ना है। हाँ। अरे अब गाड़ी वाड़ी, अरे देख के हम अचंभा हुआ था भैया कि हम शहर में रह के गाड़ी ना है तोरे औकात लिए भाई गाड़ी? हाँ भैया, औकात ना है। 80,000 के खाली भैंस बेचे ने भैया। भाई। तब और का? एक ठौरी। एक ठौरी। अरे भैया रे। गाभिन भैंसिया रही एकदम। तो बहुत हो गए पैसा, पैसा यार। पैसा की बोरवा गरुआत है। हाँ? पैसा कहाँ रखे भाई? डिग्गी में रखे हैं, हट, दूर रख। पैसा डिग्गी में रखे हो? हाँ, जमा करे जाइत है इलाहाबाद बैंक में यहाँ। क्या बात करत हो? पक्का हो। अरे, इतना पैसा होइके जमा करे जाते हैं? यार। तो घरा वाला चकाचक हुई नहीं? एकदम लकालक, एकदम लपात है, अच्छे अच्छे देख के जरत है यार। हमहू को लागत है नहीं रहा करी। ये शहर वहर ना जाओ। अच्छा बताओ, कैसे भी करत है भाई? कैसे करी थे? हाँ। देखो भाई, हाँ। पहले कहूँ देख लियो ठीक ठाक पड़िया, छोड़ के। अब पड़िया एकदम ठीक ठाक, मतलब छाती होती ठीक ठाक रहे। जनते हो कौन कौन दहिला निकल जाती, वो निकल जाती, तो बढ़िया पड़िया देख के, बढ़िया। मतलब देसी उसी ना रहे। हाँ, हाँ। पड़िया बढ़िया हुए, देख के ले आओ, अगर सब सिंगार ठीक रहे, बढ़िया। और लइबो बढ़िया से, टाइम टाइम से ओका खवइबो पियइबो, चारा पानी देबो, तो बढ़िया से ओकर जाई। 2-3 महीने में गदराई जाई। हाँ। ठीक है? गाड़िया तो बहुत भारी, ऐसे गाड़िया खड़िया साइड में लगा भैया, बहुत भारी गाड़िया तो यार। लागत है खड़िया, जाम खड़िया। होके का यार। बंद की। ढकेले के परी का भैया? यार। अरे ढकेले के परी का हो यार, कौन में गाड़ी ली हो? ऐसे कहाँ जात रहे भैया? कहाँ जाइत है ऐसे? हाँ। जाइत पैसा जमा करे। पैसा जमा करे जाते? हाँ। तो ऐसे कहाँ पैसा जमा करे जाते हो? अरे इलाहाबाद बैंक हो। इलाहाबाद, अच्छा, अचलपुर वाले? तब और का? अच्छा। पैसा कहाँ से ना आवा यार? पैसा कहाँ से ना आवा? हाँ। भैया का भैंस वैस वही जियाए पाले से बेचे नहीं, तो वही पैसा कौड़ी बेचे नहीं तो बाबा है। तो जमा करे जाते हो? तब का करी भैया, ना जाके तो चोर चुहारी महीना चलत है। ना, ठीक है। चाहे जब घर में अब हल कर तो काहे बेच डारो? का करी, दूध माटा के खाते नहीं रहा। हाँ। बेच डारे। कहूँ जाए वाए के का? अब शहर बाहर जाए के प्लानिंग रहा, अगर बताओ तो। शहर? वैसे बहुत बेरोजगारी चलत है, दिक्कत यही है। का बात करत हो, शहर जाबो? तब और का यार। बस शहर बाहर ना जाओ यार, हमार बात मानो तो, हम शहर से लौट ही आए हैं ना। हाँ, ना मेहरारू, ना लड़का, ना बच्चा, कुछ मिले के नहीं मिला, तो वहाँ शहर में रहो। अच्छा, अच्छा। हाँ। बताओ ठीक ठाक काम अपन और का हो जिसका हो। हाँ। देखा लागत है फंसावे के परी यार, पैसा एकरे बहुत है। चलो, ये कहूँ कोनो बिजनेस करा जाए। बिजनेस करा जाए? हाँ, वहाँ शहर बार छोड़ो, शहर बार जाए कोनो फायदा वायदा है ना। भैया, कौन बिजनेस करबो? कोनो बिजनेस करा जाए, 50-50 वाला। आधा तू लगाई दो, आधा हम लगाई दी। अच्छा, अच्छा। अच्छा, भैंसिया में ज्यादा नफा है? भैंसिया में भैया नफा ना है, लेकिन का कि मेहनतिया के हिसाब से है नफा। अगर साल भर पे कहूँ मिल गए 60-65 हजार, 80 हजार तो मिल गए, नहीं तो वो नहीं मिले वाला है। हाँ। दिक्कत तो काम करो, चलो, कहूँ वो साइकिल के दुकान करा जाए। साइकिल तो के? ये बताओ, जौन बिजनेस बतानो, सही लाग साइकिलिया वाला? सही कहा तो, लेकिन अब देखो भैया, चल जाए तो ठीक है, नहीं तो फिर जनते हो कि चली यार। झक मारे के परी, कोनो मतलब निकली नहीं। झक? अरे, ये घासी पकड़ो, देखो, अचलपुर में देखो, सरैया में देखो, कुल एकदम से राजा बना जाते हो, तो कहते हो कि झक मारा जाए? सही है, लेकिन अभी हमरी हड्डी बाबू करे रहे दुकान बिलाई गई। हाँ। तब और का, वही चक्कर में यार। अरे यार, जान, लौंडिया वौंडी के चक्कर में बिलाए नहीं है यार। छिनरा है साहब यार, हाँ, सही छिनरा अपन लागत रहा। वही। जानते हो। तो चला जा, मलो ले आओ जा, जी, पैसो है तोरे। यार, का बताई, चलो भैया, चलो। चली? गड़िया चला, हमें भी थका लग गया यार, हम चल, ठीक है, ठीक है भैया, ले चलो। चोरी कहीं लियो, चलाओ। हाँ। सही, चलो। चली ले आई आज ना। चलो, गिरे बुरी माँ मैया। हाँ। चलो। अब बिहान से दुकान खोल दिया जाए। हैं? बिहान दुकान खोल दिया जाए। चलो तब और का, हाँ। दुकानिया डाल दिया जाए, और का बताई। गेरवा कैसी लागत है भैया कर? गेरवा अगवा लगाओ बेटा, बाबू को, बाबू भैया आगे लगाओ। हाँ, अरे वो का ना, नवा नवा गाड़ी ले भैया, हमरे है ना, ना चला गया। ये है यार। हाँ, वो चालू हो गया। चलो। कस के छोड़े थे आराम से। आराम से चलाए ना, मारा भड़ाक से अब। हाँ। ए, cut. A few moments later. साइकिलिया तो ले आवे कुल हैं। साइकिलिया तो आई गवा हो। जाने ना है, जवन ई 5-5 हजार में लावा गए है ना, हाँ। ओका 10-10 हजार में बेचे क है। ई कैसे भैया? ई कैसे? तब तो नफा मिली। नफा तो मिलबे करी, लेकिन ई कौन मेर आइडिया लगायो? यही मेर आइडिया लगावा जाता है। अब देखो गाहकी यही कितना कुल्ले। पोछ वोछ दो तनी भर, पोछा कर, धूर लाग है, जाओ ई। हाँ, जाओ, जाओ, जाओ। पोछ वोछ दिया करो ताकि औरो दमवा मिले, कुल आवे देखे लेके जाए तुरंत। हाँ, पोछो। अरे, अच्छे से पोछो, का दे मटिया लाग है। ओका थोड़े सस्ता में दे दे जाइए, 1 हजार में या दे जाइए। चल ठीक है, जितना में ते कहबो उतना में बेचे जी। ओका कुल छोड़ो तू, साफ करो जल्दी जल्दी, सब बिकाई जाई। यह मटिया लागे, यह दिया, या इहो पोछो। हाँ, कुले पोछो। हाँ, हाँ, मिली। अब देखो, आवे दो ग्राहक। पूछो, आओ बैठो, आओ। अब गाहकी तमाम है। इंतजार करी। साइकिलिया तो चमाचम देखाए लाग। तो है ही है यार, चमाचम तो लगता है। कौनो देखात ना है। आ जाए कोनो बढ़िया बकरा ना, वही चाप दे सारी दिन। ओका साइकिलिया नहीं पूछो राव हो। ई बताओ भैया, पैसा कौड़ी हम लगाएन है, एकर एकत्ती की साइकिल पोछी का हम जाई जाई के? बताओ ई। अरे, ऐसन बात ना है यार। दिमाग खराब करे हो। तुम्हें पैसा चाहिए ना, पैसा हम दिया, जब बिक जाई पैसा बहुत दे देते तुम्हें हम। ओकर है तो पोछ पाछ हो ना, जेकर जल चुके दिल्ली से। हाँ। हाँ। बे यार, एक पे तो यही मेरा धंधा हुई। जाओ, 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 उठो। तो हम ऐसे कराइबे फिर से का? अरे जाओ तो पूछो, पैसवा लेके कि ना, बिजनेस करे कि ना? तो पैसवा भी बताओ, तू ही लेबो कि हमहू लेब भैया? तुम्हार तो पैसा, तुम्हें बहुत पैसा मिली है, बस चिंता ना लेव तू। काहे, तू ही पैसा लेके का? लेक है। हाँ। तुम्हें, अच्छा, और दे तुम्हें 1-2 हजार रुपया। जा जल्दी से करो, करो, पैसवा तुम दे। तंग कर दो यार। तंग कर दे, जाओ, जाओ, जाओ। यार। अबे ग्राहक आवत है, तू खाली पोछा करो बस। हम। का हो मालिक? बढ़िया है भैया, साइकिल लिए बढ़िया है। और बताओ। बढ़िया है, बढ़िया है। साइकिल लिए रहा है यार। साइकिल लिए रहा? साइकिल लिए रहा। तू का बोलत है यार? टिपिर टिपिर नौकर हो तो नौकर घटन ना हो, दाम बताओ। मालिक हमन की वही मालिक है। ए। मने सकलिए देखात है तू मालिक लागत है, नौकर चाकर। का कहत है हम यार? ठीक है, तो कहत है। कुर्सी बैठा है मालिक वो है। ठीक है, तो कहत है। दाम वो बताए कि तू बतेबो? जाओ पूछो, जाओ। पूछो दाम। कौन लेओ भैया, पसंद करो। पसंद यार, साइकिलिया तो देखात है, मगर हाथ पुरान। लगाओ पहले, रुक जाओ, रुक जाओ, हाथ ना साइकिलिया पुरान है यार। पुरान ना है भैया, अरे जानना में बहुत खासियत है। कम लगाओ, चोरी वोरी तो ना है। कम लगाई? हाँ। अरे कम लगाई, इतना बढ़िया साइकिल का कम लगाई दमवा? ना भैया, समझ में ना आवत है। समझ में ना आया? साइकिलिया के हिसाब से कमवा दम ला। तू का कहा? कही का बिना 10,000 रुपया लिए साइकिल दिहो ना। हाँ। हाँ। 10,000 ले लीजिए पूरा। तब और का? चलो। 15,000 बताओ, 10,000 रुपये में दे दो। ठीक है, ठीक। हाँ। ठीक है। जा पा लियो। भैया, 10,000 पूरा लागी। बा यार, नाहीं समझ में आवत। नाहीं समझ में आवत है, ग्राहक बहुत है एकर। का ग्राहक है हाँ, यार? बस तू ना ले जाबो, दूसर लेके जइहें आई के। यह भैया पसंद है, दमवा सही लगा दो। दमवा सही लागी, उतना 10,000। 9,000 कही। नहीं यार। अरे भैया, तब यार पहचानिक आदमी हुई, तोहरे खिया आयन है यार। अरे ठीक है, पहचानिक आदमी हुई तो अरे अब 9,000 में, 10,000, 12,000 का साइकिल तूने 9,000 में दे दिया भाई। एक पाए उतना बताए ना डायरी। कुछ नहीं कम करबो, 10,000 में जबनियो नहीं, कुछ जबनियो नहीं रही। चलो अच्छा, 10-5 रुपया कम दे दो बस। 10-5 ना है, सीधा 9,500 दिया। ये देख ये भैया, ए, मैं ना करो भैया। ई नौकर चौकर बगल ही हो जाए यार। हंसी लागत है तोहरी बात पे हियां। दिमाग खराब करे हो। लागत है बिके उके ना देबो। हाँ? हम लेके जाई थे यार। कमाओ है, के बढ़ाई दिए। अब उतना 10,000 कम है? 9,000 मार दी थे। नहीं, 10 पूरा मारो, साइकिल छोड़ो तब। का यार, 10,000 मारो पूरा। दिमाग खराब कर तू। लाओ दियो, कैश देबो? सीधा 100 रुपया भैया छोड़े के पड़ी। हाँ, ठीक है, 10 5 ना। निकल, बतायो ना केहू के यहाँ। हाँ? केहू बतायो ना। केहू का ना बताई? केहू ना बतायो। अच्छा, गौवा में? हाँ, केहू ना बतायो ग्राहक। मोबाइल बताओ, नंबर बताओ, चाहे स्कैनर दियो। ना, लो, स्कैनर ले लो। लो। ए, 1 रुपया कम ना मारो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, पूरा देती। पूरा मारे हो। हो गए? ठीक है, लेके जाओ, अच्छा। देखो, पैसवा देख लियो। हाँ, आवा, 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 पहुँचा, पहुँचा, पहुँचा। चलो, ठीक है, बैठो। यही सही था, यही ठीक है, मिली। ए, एका बदल दियो नौकरवा कहिया। नहीं बिकाई उकाई ना है, आखिरी चक्कर। जबान तो कैसे निकला रे? ए, ए, का रे? देखा तो तुम जाओ यार, तुम जाओ। तुम जाओ। दिमाग खराब करे हो। साइकिल ले तो चार जन मारा, फूट फाट जाबो। 500 रुपया कम हो जाए तो तोरे जाती, दिमाग खराब करे हो। ए, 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 ए। किताब पे रहा को दिन भर, वहीं जाओ। चलो, चलो। चलो, ठीक है, तुरंत फटाक से, ठीक है? भड़क जा तू तुरंत तू। खोपड़ी खराब यार, दिमाग खराब कर दिया। देखे हो, ऐसे ही है ग्राहक अब्बे। एक ठो तो बिक चुका है, 10,000 आई गवा है। हाँ, तो है ही है। और अब्बे देखो, तीन ठो और बचा है। अब्बे जैसे खत्म हुई ना, एक ठो अब्बे जैसे हम चला जा माल लावे रो। हाँ, हाँ। हाँ। देखो, कौनो साल इनका आ जाए तो और बढ़िया रहा। आओ दे, बैठो, बैठो। फिर वो पोछ ओछ देगा फिर से ही। फिर पोछवाओ तो हमसे यार तू। गर्दा लागत है। यही से कही थे। नौकर समझो मैं यार, बार बार। यही से कही थे कि नहीं बिकी उकी तो सामान। खसकाओ तो खोपड़ी यार। बैठ के अपना किरचिया बना के एकदम मुख्यमंत्री बनाओ, बैठ के हुकुम डलाओ तो आयो। पैसा ढेर लेबो ना? पैसा। का हो मालिक, सुना ना कि साइकिल के दुकान खोले है? हाँ भैया, साइकिल के दुकान खोले हैं। भैया कहाँ, इधर आओ, इधर आओ। ई का हो, ई तो नौकरवा बैठो है यार, तू पोछा था। थक गए रहा यार। हाँ? साइकिल चाह रहा ए, चल पोछ। भैया ला बैठी यार, हटो यार, बैठी थोड़े। हाँ, पोछ जल्दी, पोछ जल्दी। तो भैया, कैसे आना हुआ? यार, साइकिल चाह रहा है एक ठो। साइकिल चाहत रहा? पसंद करो साइकिल, कौन लेबो? यार, साइकिलिया तो समझ में ना आया होत है। ई का यार, पंचर पंचर साइकिल खड़िया है, देखो। चलान हो? डायरेक्ट कंपनी से जवन आवत है निकर के ओरिजिनल, ओमन हवा हवा कुछ नहीं रहत है। ई कुल खड़खड़ात है। वैसे रही। अतना, अतना ही नहीं, नहीं, नहीं लो। छोड़ो, पसंद है, वैसे आओ, वैसे आओ। अच्छा, रुक जाओ और देख ली यार। हाँ, देखो। ई यार। ए, ठोकत का होई रे? ठोकत का होई? अरे भैया, हम तो यार एक देख रहे हैं, देख वक्त ना है। हाँ, तो हिसाब से साइकिल पकड़ो, पैसा साइकिलदार भाई ना है भाई, ठीक है? आराम से पकड़ो। ए, यहाँ थोड़े सही है। मार मार दियो भाई। साइकिल तोड़ दी तो का होई रे? तोड़ दी, साइकिल तोड़ दी। खोपड़ी खस्ता होती। का भाई, अरे पहले दाम करो यार, बैठा तो बैठा। अरे यार। देखिए, उतरो, उतरो। पहले चेक तो कैली यार, वैसे पैसे देख लो, चेक करो, दाम जाओ घरे, चेक ना करो, तू उड़ायो। हाँ, रुक जा, उड़ी, उड़ी। ए भैया, हाँ। चलत, चलत, पर राज, राज, राज। खराब कइ देबो यार, तू स्टैंड, स्टैंड यार। सब सही है। आ बैठो। का कइ दे रे? अरे यार, तो और साइकिलिए ना नीक है, तो हम का करी? साइकिलिए ना नीक है? हाँ। अरे भाई, निकलवा के लेके आना, साइकिलिए ना नीक है। भैया, हम 200 रुपया स्टैंड के काट ना कैसे पोछत रहे? तो कैसे नहीं होई गए? खड़े नहीं होत। यहाँ यार सही है, राशन, ए, एकर यहाँ टूट रहा है। Few moments later. का होई गवा? देखाई नहीं पड़ा ससुर। लगाई ला फोनवा देखी तो। लाओ लगाई फोनवा तो। बंद कर थोड़ा, मैं क्या देखे। लाओ लगाई फोनवा देखी तो, कहाँ मर गवा, 1 घंटा हो गया। ए तेरी। देखी तो। फोनवा नहीं उठावत यार, का बात है? हेलो। हाँ। कहाँ है बे? अरे, का बा, साइकिल बिका रहे कौड़ी? साइकिलिया नाहीं बिकान यार, ते कहाँ के खोपड़ी खसका है भाई? गाहकी वाकी नाहीं आवत है। अब तो नईपाल बॉर्डर पहुँच गए। अरे दादा, ई का है रे? अब जाए तो बेचो, वैसे साइकिल है, बेच वेच लियो, जाओ घरे, जाए तो बढ़िया धंधा करो कोनो। अरे सोरवा नहीं के पैसा में उतना भर्ती हम लगाए, मजा ते उठेबे का? ए, चल फोन रख, इधर से बात कर। देखा तो हो बर्बाद करबे है। हाय रे बाप। अरे दादा रे बाप रे बाप। पगला जाए के पी लागत है। तुम बर्बाद हो गए न दादा। अरे बाप रे। बर्बाद हो गए। फोन लगाई तो रुक जाओ, साहब के लिए रिपोर्ट में आई थे। 112 लगाई तो रुक जाओ। हेलो, हाँ साहब, नमस्कार साहब, नमस्कार। और का हाल है? अरे वो का बताई, बहुत कुछ मसला हो गया है। दिक्कत ये है कि माइकिया बंद होइ गए। काट यार। हाँ, ठीक, ठीक, आइत धनवा, ठीक है, आइत, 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 तो लूट ले गए, आइत।